हाँ रे मोरी मैया, दखिनहिया हे देख रे, जात रहेन अपने खेतवा में टमाटर तूरे, ई रहियन के एकर खेते अतना जबरा जबरा फरा बाय। हाय रे दादा, देखा देखा कैसे गोछे गोछा लटकत बाय। आ कहाँ से बान्हे हाय रे? आ जीजी, चला, ज्यादा ध्यान ना दिया दूसरे खेते मा, चला अपने खेते मा, वहाँ तूर के लइके आवा जाए। दूसरे खेते में नाई नजर गड़ावा जा जीजी, नाई जाना कि पकड़ ओकरी जावा जी तो बड़ा बवाल होई जाई। अब देख दखिनहिया, हमार कौन गलती बाटे? अब हम जात रहे रहियन देखाई गए तो हम देखब नाई, बताई दे। एतना कुल के फरा बा, अब केकर ईमान होई के जेकर डगमगाई ना एतना कुल के टमाटर या आलू या प्याज कुछ दिया के बताओ। आ हमरे तो भैया लालच लागे, अब रहाई दो, हम अपने खेते में न जा तूरे, यहीं तूर लियाइत है। आ तूर के लिहा चली थे का झउआ, थोड़ा बहुत खावा जाई, थोड़ा बहुत बेचा जाई। रहाई दे जीजी, चोरी चमारी नाई करे के चाही। आखिर दूसरे खेतन तुरबू ई तो चोरिये तो मान जाई। चलो अपने खेतवा में की तूर लाओ, थोड़ा बहुत होई जवन। हाँ, दूसरे खेतन चोरी नाई करे के चाही। जानत नाई हो कौने मनई खेत हुए। अरे जान जाई ना तो सरे हम बदनाम कई दिया पूरा गाँव वढ़ी में, जान लिहू। देख लियो बहिनी, देख लियो भैया, हमें संस्कार सिखावत या, हमें पाठ पढ़ावत या। आखिर ई बतावा, तोरे लोग ऐसा राही में देख लेवे तो तनका ईमान नाई डगमगाई? बतावा ई, आइबो चाहे एक्कै ठो तूरी के खाओ, लेकिन खाबो जरूर। वही मेर हमार माय, हम तो भैया बिना तूरे जाब ना। दखिनहा हो, तुहा तूरे को तूरे या ना तूरो, हम तो भैया बिना तूरे यहाँ जाब ना। लेकिन जीजी तुरबू ना, एका पक्का है कि पकड़ी जाबू। इतना दाई तू पकड़ी गई, लेकिन तहार आदत नाई छूटत है। आई बड़की जीजी खेतवा हुए, हम तो भैया ना तूरब उरब, तब की हमें मारे रही, हमरे याद बाटे। अब की हम तहार साथ ना दी, तोहे तूरे को तो तूरो। हाँ नहीं तो, तू बहुत ही हो, तोहा कतनो हम मना करी था, मनती नहीं, आ जब फंस जाबू तो हमें बझाई देबू। अरे मने हो लियाओ, तू नहीं साथ देबू तो दूसर क्यों दिया साथ? चुपाई मार खड़ी होके हर बार ताक झांक लगाओ, आ तूरी लियाई थे, ले चला जी, थोड़ा बहुत बेच लिया जाई, चाट फुल्की खाई लिया जाई, जानियो, कतना दिन होई गे चाट फुल्की नहीं खाए के बदा भवा, पैसा मिलते नहीं 1 रुपया, तो कहाँ चाट फुल्की खाए के मिले? अब चुप मार ताका झाका, तू भले ना तूरो, लेकिन तू ताड़ा करो, बड़की जीजी आवे ना पावे। तूरा जीजी तूरा, लेकिन हम जानी तो वानी तो नहीं पकड़ी जाबू तो हम तो भैया भाग लिया बा, हाँ। अरे हरजइनिया, ये मेर साथ देबू कि पकड़ी जाओ बस भाग लियो? अरे और बचावा जात है। चलो ठीक बाटे, तू कुछ ना करी, तू खाली खड़ी रहो, हर बात ताका करो, हम तूरी बा, बड़की जीजी है तो हम निपट लिए बन से। अरे टप टप चुअता पसीनमा ये राजा जी, टप टप चुअता पसीनमा ये राजा जी, आई के डोलवत तानी बेनमा ये राजा जी, आई के डोलवत तानी बेनमा ये राजा जी, आई के डोलवता। ई त हमें बड़की जीजी का बजिया लागत बा, कहूँ आवत ही नाई है दादा। अरे दखिनहिया, बड़ी पाक पाक, बड़ी ठोस ठोस बाय रे। लई चला जी तूरी के धई लिया जाई, जाओ ना तो 10 दिन बनावा जी, 10 दिन। अरे ई सड़े वाली टमाटर नाई हमें नजरिया आवत। अरे हे ललका जीजी, हमें तो लागत बा बड़की जीजी आवत ही, काम करला पीछे सरक लिया जाए हमरे सबे। आ तूरा बुरा छोड़ो, हमें कुछ कुछ उनकी आवाजिया सुनात बाय। तब भतार काटी, पता नहीं कितना डर पकड़ी बैठी रहू है, नहीं तब न जानी कितना डरात हमरे दी है, नहीं समझ में आवत बाटे। कि तहार माई काव खाई तो पैदा खेले ना डर पकनी बाटी। अरे हिम्मत से काम लिया जाता है, हिम्मत से, काव डरावा नाई जात ही। हर चीज में हियाँ हिम्मत से काम लिया जात है। अरे आय का कैली है, आवे तो दिया पहिले, हम है ना निपट कहती, तू काहे परेशान? अरे बाप रे बाप, चोरी ऊपर से सीना जोरी। देखत हो भैया, इनका तनको भर डर बाटे। बड़की जीजी खेतन चोरियो करत ही और कहा थी आवे तो दियो हम निपट लिए। बताओ ले हाल, इहे हुए जमाना। चोरी करो, हमें का करे, हम तो जाई थी पिछुआरे बैठा। ठीक, हम कुछ नहीं बोलब, बड़की जीजी आई गई ना तो तू निपटियो, बड़ी निपटे वाली आई है। अरे रत्ता दिन गरदा उड़ावत रे हो, धक्को धक थ्रेसर चलावत रे हो, दावत रे हो सैया दावत रे हो, दावत रे हो राजा दावत रे हो। भैया आजकल जहाँ देखा वहीं धक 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 मशीन चलत बा थ्रेसर वाला। राम जाने सब यह जुटा है कि कतना जल्दी दाईं असाई निपटा छुट्टी पाई राम जाने। अरे फिर 20 तारीख के बारिश बताए बा ना, यही ला। हम तो बहिनी जैसे सुखान दाईं लिहन, एक खेत रहा काट लिहन, दाईं में धाई दिहन। अब ये टमाटर के ये सड़े डर लागत रहा, यही मारा बांध दिहन। अब जात ही अपन खेत देखे कि हमरे खेतवा में दादा टमाटरवा को सड़ा वड़ा तो नाई बाटे। आयो भैया तोरे लोग के दिए खोई तो हमरे खेतन चला आयो। अलिहा जाओ बना नाई लियो। तनका वीडियो दिया का लाइक कमेंट शेयर कई दियो। अरे दादा रे, तो मोटकनी आई गई। हम चुप्पे सरकी या मारी जाए, कूची जाए, तब बैठी गई है ये। पोछा दस्ती से पसीना मोर हसीना बालमू, हम टमाटर तूरी खाए मोर हसीना बालमू। पोछा दस्ती से पसीना मोर हसीना बालमू, हम टमाटर तूरी खाए मोर हसीना बालमू। अरे हे, हे, कवन हुआ रे हमरे खेतवा मा? हाँ? हाय रे दादा, ई कवन भतार काटी हुआ, कवने गिरौंडर नाई बाटे हो। मने दादा, अबहीं हम बनवा के गयन ह सुबरवा, अजनिया कवन डाका परे आई गई। हे, हे, कवन हुआ रे? आय आग लागे जाए, तूरियो न पाएन, आ मोटकी भैंसिया आई गई। अब तब है बवाल, अब का करी? दखिनैया सही कहत रही, भाग चलो जीजी। अब कवन जुगाड़ लगाई, कैसे हम बची? अरे तू ही हुआ भतारा काटा, तू ही हुआ जुल्फा हट, तू ही हमार टमटरा निर्बूत करे आई हुआ है। आई रे मोरी माँ, तोहरन के दीदा डरा काहे नाई है रे? कई दाईं तोहरन का पकड़ेन, कई दाईं तोहरन मारेन, तोहर आँख मुँह फोड़ डारेन, लेकिन तू डरातिउ काहे नाई? काहे का भतरा काटो हमरे खेतवा निरबूत करे में बाझ रहतिउ? अरे अपने खेतवा में काहे नाई तूरे जातिउ? अपना बुआ बैठाई लियो, हमरे खेतवा तोहरन का मिलत बा? फूँकई कईती, भर्ती लगाई हम, मेहनत करी हम, अब आओ फूँकई तोहरे सब जनी। आज तो तुहैं बिल्कुल न छोड़ब, आज तुहैं पुलिस बुलवाए के अरेस्ट करवाई, तुहैं हम सजा देवाई बिना रहब नाई आज। लियो मजा, कहत रहेन ललका जिज्जी भाग चलो, भाग चलो। ललका जिज्जी के लालच बस गए दिमाग में तो बस गए, छोड़ नाई सकती हैं। अरे जिज्जी, हम तूरे नाई आए रहेन, तो देखेन जात रहेन अपने खेतन तूरे, तो देखेन तोहरे खेतन बहुत गुच्छा गुच्छा फरा रहत, तनी हमरे लालच लाग गए। अउ तहन मने टमटरवा हम तूरे आए, हमरे खेतन फरा बाय। हमसे ज्यादा बनाओ ना भतरा काटो नहीं के, बनाओ ना ज्यादा। फूँक दिया थी, ओकरे बाद आओ जी मैं चूतिया बनावे, बचबू ना आज। हाँ, हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, तनका हमरे टमटरवा खेतन चला आवा तो। ये ललकी भतरा काटी हमरे खेत में यहाँ चोरी करी सी टमाटर का। यका लइके जाओ, एक दिन आलू चोराइस, एक दिन टमाटर चोराइस, एक दिन मिर्चा चोराइस, इतना बोली थे लेकिन एकरे समझ में ना आता, इतना मारेन, इतना बोलेन, आए कि ना पकड़ के लइ जाओ तो। अब की ना सजा दियो, कम से कम 5-6 साल ये बंद रहे जेल में। इनके ना दिमाग काम नाई करत है। अरे हे मोटका जिज्जी, ज्यादा पुलिस उलिस ना बुलाओ टमाटर खैती। हमें कहूँ मारे नाई ढरी अब टमाटर खैती, इतना भारी चोरी, इतना भारी केस नाई बन जात है टमाटर चोराए। समझू कि नाई? तो टमटरवाई तो चाही। चल 5 रुपया किलो टमाटर मार के बल्कि टमटर ही बनी घूमत ही। चलो, केतना टमाटर चाही? चलो बजरियन दवाई दिए। पुलिस बुलावत यहाँ हो, देख, इनके पुलिस का हम डराई थी जान पर। चोरियो ऊपर से सीना जोरियो, हाँ? अब तू रुक जा, अब पुलिस ना बुलाई, तुहैं हम खुद लतियाई। छोड़ देउ कहि देन मोटका जिज्जी, छोड़ देउ ना, जब हम मारे लागब ना तो उठ ना पइबू। हमें मरबे हमें, आ देखी तोर कितना औकात है, आ मार। अब बताओ, अब कैसन लागत है? अरे दादा, ई रे, दादा, ई गटैया दबाई दीस। अब्बा। अब ज्यादा भड़काओ ना भाई, गटैया दबाए ना, मारे हारब। लका जाने लिहू। आ चुपाई मारी ऐसे चली जाओ, फोन ओन कई कई लागे मना करो इंस्पेक्टर साहब का। अरे झुलपहिया छोड़ दे रे, छोड़ दे भतरा काटी, छोड़ दे। हम मना कइ दी, छोड़ दे।